ऐसे चुलबुला के माई, चना बेचे में पुरहर फायदा तो हइये बा। अरे चुलबुला के माई, कहाँ से तोरे दिमाग में आइडिया आइगा चनवा बेचे वाला? अरे चुलबुला के बप्पा, मोबाइलिया में है, चना जोर गरम वाला गनवा सुनत रहन, तो ऐसे हमरे दिमाग में आइडिया आइ गवा कि चना बेचे में फायदा बा, पुरहर मुनाफा तो होत होए। अरे मुनाफा तो हइये बा चना बेचे में, तब्बे तो देखते ना स्टेशनवा पे, बसा मा, सब जगह ही केतना मनई चना बेचत है। अरे इहे चना बेच बेच तो कई मनई सारे दुई तल्ला तीन तल्ला बनाए हैं। हाँ जीजा, अपने सबके चनवा बेचे वाला ई बिजनेसवा सक्सेस होइ जात, तब तो जिंदगी बनि जात अपने सबके। हाँ सरवाइन, अरे काहे ना बढ़े बिजनेसवा। अब्बे देखा, जौन 500 के चना लेके आए ही भे के, अब्बे देखा यार 500 के चना 5000 में कैसे बेची थी। अरे आइ जा भैया, लइ लिया चना। अरे चना लइ लिया हो चना भैया, मसालेदार चटपटा चना। अरे चना लइ लिया भैया, चना, चना मसालेदार है। अरे आइ जा, जा भैया, लइ लिया चना, गरमा गरम मसालेदार चना। नेबुआ मिर्चा मसाला मारि के खाइ लिया भैया झारि के। आइ जा भैया, लूट लिया, लूट लिया, चना लइ लिया भैया, चना चटपटादार मसालेदार चना। ए लइका खाए सयान होइ जाए, बुढ़वा खाए जवान होइ जाए। चना जोर गरम भैया, हम लायन मजेदार चना जोर गरम। ओ चना जोर गरम बाबू, मैं लाया मजेदार चना जोर गरम। लइ ले भैया गरमा गरम चना। ओ चना जोर गरम बाबू, मैं लाया मजेदार चना जोर गरम। चना जोर गरम भैया, हम लायन मजेदार चना जोर गरम। मेरा चना बना अलबत्ता, बेचन कानपुर कलकत्ता, खाते छोटे छोटे बच्चा, पैसा देते उनके चच्चा, चना जोर गरम। चना जोर गरम बाबू, मैं लाया मजेदार चना जोर गरम। ओ चना जोर गरम बाबू, मैं लाई मजेदार चना जोर गरम। मेरा चना बना मस्ताना, देखा कलजुग का जमाना, बेटवा बापे से अलगाना, पतोहिया सास के मारे ताना, बूढ़क छूट के बानी दाना, चना जोर गरम। हाँ, चना जोर गरम बाबू, मैं लाया मजेदार चना जोर गरम। चना जोर गरम बाबू, मैं लाया मजेदार चना जोर गरम। मेरा चना बना है बढ़िया भैया गुप्ता, आहा की बनिया, बेचा नून तमाकू धनिया, तोहरी सुंदर आहे दुकनिया, चना जोर गरम। चना जोर गरम भैया, हम लायन मजेदार चना जोर गरम। चना जोर गरम भैया, मैं लाई मजेदार चना जोर गरम। अरे बनवारी बेटवा, कस चना बेचत हा, तू तो हजारन गुन बताइ दियत हा। ए तो और का छेदी काका, हमरे सबके चना स्पेशल बा, स्पेशल। अरे दुनिया के हैं लाख धर्म, पर अपना एक करम। चना जोर गरम। चना जोर गरम बाबू, मैं लाई मजेदार चना जोर गरम। ऐसे बनवारी भैया, चनवा तो तोहार बहुत बढ़िया देखात बा, माने के परे। लेकिन भैया, ई भौजी का, सड़वाइन का, सबका लइके चना बेचे बहिरी आए परा हा तू तो। ए सारे सुखा, तुमका का पता बा? सारे तू तो एकदम बैलर है। लेडीज का ही मारा लई चलत है कि मेहररुआ जौन रहत ही गाँव के मनसेधू से चना वना लिए खरीदे में शर्मात हिन, यही मारा अपने मेहररुआ का सड़वाइन का लइ ले है साथे में। हाँ, इनके सब मेहररुअन का बेचिहैं और हम मनसेधुअन का बेचब। भैया, हमरे सब का बुढ़वन का का होई? तू सारे बुढ़ऊ बैठ के अंडा दिहा और का करबा? अरे यार छेदी काका, मजाक करत हई, मजाक। अरे राजू, तू तो मनसेधू हुआ का, तू मेहरारू होई गा, बुढ़ाई गा, हाँ? अरे बनवारी बेटवा, तू बहुत मजाकिया हा। ए यार, तोहरे सब खड़े खड़े का बंदरवा खान ताकत हा? आ फटाफट खरीदा, कुछ बोहनी बट्टा करावा हमार। ए भैया, पहिले बतउबा का भाव दियत हा, कैसे दियत हा चनवा? हाँ भैया बनवारी, पहिले भाव ताव बताए दिया, नहीं तो हमरे सबके औकात से बाहर हुए तो काहे लिया जाए। अरे लुटावन भैया, तू तो पहिलवा ही डराई गया। राजू, चना बेचत हई का सोना थोरो बेचत हई? अरे ज्यादा महंगा ना है ना, सस्ते में एकदम बेचत हई। तब्बो भैया, कैसे दियत हा, बताओ, बताओ। अरे छेदी काका, बस 10 ही रुपया पुड़की बा। अरे, ई तो बहुत सस्ता बा। अच्छा, का कहा पुड़की? ई पुड़की का आवा हो? ए यार छेदी काका, आई है यार पुड़की, यहाँ 10 रुपया का बा। अरे बाप्पा रे बाप्पा, 10 रुपया के चना खाली एतने? अरे बुढ़ऊ, 10 रुपया में का आपन घरा दुआरा दइ दिया तुहैं? अरे यहमा मसाला मिला बा, मटेरियल मिलाए है, नेबुआ मिलाए है, टमाटर मिलाए है, प्याज मिलाए है, पूरा मसाला एमा मिक्स करके दिया थे बनाए के, वैसे नाय। अरे बनवारी बेटवा, तब्बो बहुत महंगा बा। आ 10 रुपया के एतना ही मिले, एतना तो हमरे गटइयो में न जनाए परे। अरे छेदी काका, चनवा तो बहुत बढ़िया बनाए हैं बनवारी जाने। हाँ, उ तो हमहू का बढ़िया लागत बा। देख के हमरो जिभिया चटपटाती बा, लेकिन का करी सार, बहुत महंग दियत बा। अरे तो छेदी काका, कौनो दिमाग लगौते नाय कि फ्री में चनवो खाए लिया जाए, पैसवो न दिए के परे। अरे तू तो हइये हा छेदी काका, एक नंबर के जुगाड़ू मनई। अरे यही के ताईं तो तुहका आपन गुरु बनाए हई। अच्छा, रहि जा, रहि जा सुखवा, रहि जा, दिमाग लगावत हई। छेदी काका, कौनो ऐस जुगाड़ लगावा कि सपवा मरी जाए और लठिया न टूटे। यक्का बनवरिया के सारे कैसे चूतिया बनाई? आइगा, आइगा आइडिया बे सुखवा। हाँ, कौन आइडिया हो छेदी काका, कौन आइडिया? ए बुढ़वा सुखवा सारे का फुसफुसात है कब्बे से। हमारे हरिया कर बे सुखवा, बताई सारे कनवा कल्ले कल्ले। हाँ, बतावा छेदी काका। सुन सुखवा। अरे वाह छेदी काका, बहुत तगड़ यार प्लान बताए हा। हाँ, तो प्लान फिर शुरू करब। ए बुढ़ऊ, वही बरिया खाली फुसफुसावे करबा कि चनवा खरीदबा? हाँ, लावा बनवारी बेटवा, लावा, लावा चनवा खवावा हमरे सबका। हाँ, बहिक तो किहा समझदारी वाली बात छेदी काका। ले आई, ले पकड़ा। लावा भैया, लावा, लावा। देखी तो कैसे बनाए है चना। हाँ छेदी काका, खाए के बतावा तो हो, नीक बना बा कि नाई चनवा? नीक बना हुए तो हमरे सब लिया जाए। खाए के देख लिया छेदी काका, चाहे सूंघ के देख लिया, चाहे चाट के देख लिया, एक नंबर के चना बनाए है यहाँ, मसालादार एकदम, गरम गरम मसाला सब कुछ डारे है। ये चनवा तो खूब मस्त बा। आहा, नाम, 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 नाम। नाम, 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 नाम। छेदी काका, हाँ सुखवा, बताओ, कैस बना बा चनवा? अरे बनवारी बेटा, बहुत मस्त चना बनाए है, बहुत मस्त। लाओ, और दिया हमरे सबका एक ठौर। हाँ, हाँ, लिया छेदी काका, लिया, लिया, खा, जतना मन कहे उतना खा, राजू, अपने दुकान समझा। हाँ, लाओ बेटा, लाओ। नम, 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 नम। नम, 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 नम। नम, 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 नम। हाँ, हाँ, बहुत मस्त चना बा। लावा बनवारी भैया, लावा। और दिया एक ठी हमरे सबका। हाँ, लाओ बेटा, लाओ। नम, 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 नम। नम, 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 नम। नम, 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 नम। हाँ, लाओ बेटा, लाओ। नम, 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 नम। नम, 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 नम। नम, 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 नम। अरे चुलबुला का भाई, लागत बा अब और कौनो गाँव में दौरे ना जाए के परे, यहीं कुल बिकाए जाए अपने सबके चनवा। हाँ चुलबुला का पप्पा, यहीं बिकाए जाए तब तो बढ़िया बा। आओ बनवारी, और दिया, और दिया हमरे सबका। लाओ बेटा, लाओ। नम, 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 नम। अरे राम हो। ए, ढाई ढाई का होए लाग हो? अरे बनवरिया, ई कवन चना खवाई दिस रे हमरे सबका? गैस बनि गए हमरे सबके पेटे में, गड़गड़ाए लाग। अरे बड़ी भाई हो, अरे छेदी काका, हमरे पेटवा में गड़गड़ गड़गड़ होए लाग। अरे सारी कवन चना खवाई दिस बनवरिया। अरे ई चना बेचता कि बीमारी फैलावत हा? अरे छेदी काका, चनवा से कौन बीमारी फैले? अबहीं काल्हिन संझा के चना भिगोए रहे, वह लेके आए हैं बेचे। अरे काल के भियवा आए कि 10 दिन पहिले के भियवा आए? बासी तेवासी चना लायक सरऊ खवावत है, हमरे सबका बीमारी फैलावत है। अरे जा छेदी काका जा, पहिले कहूँ हग के आवा, नहीं तो पैंटे में हगी मरबा। चल सुखवा, चल झाड़ फिरी आई। सार का जनी कौन चना खवाई दिस बनवरिया। छेदी काका जौन चना खाए आ, पहिले ओकर पैसवा देत जाओ, फिर जाए हगे आ गया। का कहा सारे? पैसा? अरे पैसा ना, तुमका लाठी अब्बे मिले, लाठी। तब सारे तोहरे चना क जाती हमरे सबका पेट खराब होइगा, पेट झराई लाग, गैस बनि गे, आ सारे ऊपर से पैसा मांगत हा। चवन्नी ना दियब सारे, भाग जे आपन चना वना लइके जाए के अपने घरे बेचा। अरे चुलबुला के माई तो भट्टा बैठ गया परे सबके।